हो नंदी बाबा की, अबकी हमरा उद्धार करा नंदी बाबा, बाबा भोलेनाथ। सावन के पावन महीना में उद्धार करे हे भोले बाबा। जय हो भोलेनाथ। किरणुआ जिंदगी बाबा दुई कौड़ी का है, आए। भोलेनाथ उद्धार करा, जीवन हमारा कुछ सफल हो जाए बाबा। वाह, आज हम जाब ना बाबा, जब तक तो हमका कोई बतौबे ना। हाँ भोलेनाथ, करा बहुत परेशान है। पूरा राम पड़ोसी इतना ताना मारत है, आँखी खाली आँसुए निकलत है बस बाबा। सरवा हेरा दही बतावा, का यहीं कहाँ चला गा है? तो भैया, अबे लड़कवा के देखा का करत हो? हाँ, अबे बैठत बाटे, मूड़ी पटकत है, पता ना है, भोले बाबा के मनावत है। ए, सरवा बबली, भोले बाबा का मनावत बा, चली देखी तो। मार है सामने ना पहले। हाँ, है तो। थोड़ा लड़की उड़की से हम चक्कर चलावत है। अरे सारे, देखी तो बताई। जय हो भोले बाबा। जय भोलेनाथ। बाबा, हमार चलो भाई, व्यवस्था। देखो अपने। बाबा करावा, नंदी बाबा, हे नंदी बाबा, आज सावन सोमवार है, लड़कियन तो होते यहाँ। कहो, ये का करता है? बताओ, पूरा गाँव हेर डाए तो का हम? देखा था, मुँह लाल हो गया गर्मी, और तू ये भोले बाबा नंदी महाराज परेशान करता है, का बात है? अब बहनों पीछे कहूँ है, कह जो ना है, कानी के भोले बाबा मंदिर के मुड़वा पटकता है, का बात है? काका देखा, सावन सोमवार, पहला सोमवार आटे। हाँ। लड़कियन बहुत मनावत सुनाए, पाई जातिन, हमहू आ जाई, मेरा मनावत है। पहले तू सारे आपन करम सही करा। अब भोले बाबा नंदी महाराज काने फूके कुछ होए ना, ठीक है? पहले सहूर ठीक करा, कितना तू पूजा पाठ के लिए बस। तो आ सारे सहूरे वैसे कितना देखुआ रहा, तो आ शकल देख के सारे चला जाता है, समझे? भगवान सुनत है ना? का भगवान जानता, भगवान परेशान ना है, पहले अपन कर्म सही करा। चल उठ यहाँ से। अब तू जा हमने। नहीं, चल यहाँ से। बाबा, व्यवस्था करा। बाबा कहाँ व्यवस्था करिए? हमरे काका के व्यवस्था हो गया है। सही करा अपन, ठीक है? हमरे काका के व्यवस्था हो गया है, हमरे व्यवस्था करा। व्यवस्था हो गया, काका कर्म करे वैसे, ठीक है? अब नंदी महाराज काने फूके, भोले बाबा के जो है, मुँह पटके कुछ होए ना। हाँ, तो उसी ताना मारा था, ठीक है? ताना तो है, सहूरे सारे मारा था, एक डकुआ लिया यार, ये तो ओकर देख के सारे भाग गए नहीं। जब तू बोला था, घरे कोई के बारे में बोलबे करेंगे। जब कहे रहे तो ओकर जाके के नहाए धोए सारे सुअर लौट के जब डकुआ तो अगर देख के भाग गया था। बाबा, हम अबहीं जात ही, बाप फिर आपको। चला। भोले बाबा का आशीर्वाद आ। आगे चला जा, तो आगे ना तो सारे लेके चला, ना कौन मंदिर में जाके बैठ गया था, चला।